अबे देख, ये पांच छेड़ बाटिन ही, जौन बड़ी बड़ी छेड़ बाटिन ही, ओका हम ले लेत ही, ये बड़ा ही है, जौन दुइ बच्चा है ना, ओका तू ले लिया। देख, मुझे ना ये छेड़ ओड़ नहीं चाहिए, ठीक है? हैं? मैं बताऊँ बात सफा। हाँ। ठीक है, जो जितना छेड़ है ना, छेड़ तू रख ले, मेरे को ना भैंस चाहिए, ठीक है? हे महारानी, काउ करत हू? नहा जात ही, और काउ करत ही? तू सौ दाईं दिन भर में नहाबे करत हू, रोज नहात हू। तो काउ करी, नहाई न से के नहात रही? चलो, वैसे ठीक लागत हो, पहले ये बर्तन माजे, देखो तो कैसे माजे, वो मन के साबुन वाबुन कुछ छुटा ही नहीं आईने। अबे भौजी, खाना बनाई के आवत ही, राज माज दे हो तू। हम माज देई, तू कथवा दे हुआ? माजत ही हे। नहावा जिन, फटाफट काम कइ के चला गोबर काढ़ा। गोबर काढ़े के बाद दुआर बहारे के बा, ठीक बा? इतना काम रहा तो हम मर जाब करत करत, संझा सुबेर होइ जाए। और घास झार के कोयर बाले के बा, और गोरू के डारे के बा, ठीक बा? हाँ, डारे के बाटे, डाई देब कोयर। तू तो डाई नहीं सकतू, दूध पिए भी दे, अढ़ाई पी लेबू। अत पी ने, अपन सेहत न बनाई। और जान दाऊ हे। का? जल्दी जल्दी हाथ डोलावा। मशीन ना, यही फारवट हो जाबे इतना जल्दी जल्दी, ऐसे धई दे बब्बे, हम ना माजब। अबे धई देबू, और जल्दी जल्दी करे के बाद ना हमें बदे हलुआ बनवा। ठीक है? कह तू। और कपड़वा धोवे के बा, समझ गया हूँ? अरे भौजी, कम तो ना इनकमवा। हाँ, तोहरे भैया पूरा कपड़ा, हमार कपड़ा बाटे, ओका धोवे दिहू, ठीक बा? पूरा गाँव बटोर के लाओ, हमन के धो दे। बोलो जिन, हाथ चलावा। ज्यादा ही तोहर जबान चलाई ले बा। हम कहत है जब माजत है तब का कर करात हो? हाँ, तो बोला कम, काम ज्यादा, ठीक बा? हमका लागत है छेड़िया भुखान में छेड़िया चराई दहू। हम मर जाब काम करत करत। त ये कुल काम के हेराबू ना, त घरे में करबू, ठीक बा? नहीं, बहरे बाटी, हम घरे में नाहीं ही हो। घरे, बियाह शादी हो जाए, घरे करबू। तो मतलब घरे त आप छेड़ गोरू चरउबे, त हाथ बर्तन माजा। आज का तोहरे बूढ़ा ना राखे रही, करे के परबई करे। सीखे रहबू तब काम दे घरे। हम कहत है मरी ने जाबे, इतना कम बतावत हो। मर जाओ, ठीक है रे, चूल्हा साई देखबे, ठीक बा? अरे हे, हे। का हुआ है? ना डोलत बाटे तो, हैं, हैं? माज दे भैया हमार संते। जमा लड़ो, फट से मारा, जल्दी जल्दी माज के ना, कपड़ा धोए दे हमार, कई दिन से गंदा बाटे है। हम देखत है तुझे, हमरे ऊपर बहुत अत्याचार करता है। काहे करब अत्याचार? बेटी, भले ज्यादा बोलता हूँ, है? रानी है। का? आवा, आवा, जल्दी हरी आवा। चला। जल्दी माज के आवत है। काम कर, जल्दी आवा। हेलुआ बनावे के बा, ठीक बा? ओए, हमहू ना माजब। चलत ही जानता है? हाँ। गाड़ी में पेट्रोल भराए के ना, हाँ। सेटिंग वेटिंग से मिले, ओकरे बाद खूब जानते हैं, खूब यार वार उड़ा जाए, ओकरे बाद एक महीने बाद ना फिर बम्बई चल जाए कमाई। ठीक है, हमहू लिए चला ना। हाँ, ठीक बा। हम गाड़ी चलाओ, तू बैठे रहा पीछे। हाँ, ठीक बा। हाँ। आवा। हियाँ आवा, हियाँ आवा, जानता हो? का हुआ है, बतावा। नानका फोन किहे रहा, गेटी पुतर की बाटे है, घरे आवत है बम्बई से। सही में? हाँ, बिट्टी से ना काम धाम कुछ दिन करावा, और ननका आ जात बाटे ना, बाथरूम वाथरूम जौन बाटे बनवा लेवा जाए, घर प्लास्टर करा लेवा जाए, जानता हो? चला ठीक है, अब कुछ ना करवाओ। चलो बिट्टी खरक दे, काम जिन करे, नहीं तो भाई देख ले। भैया भौजी हमसे इतना काम करावत है ना, दूसरे घरे में जन्म ले हो तब ठीक रहा है, घरे ना रहा पर मर जाए थे अच्छा। बिट्टी, बिट्टी, बिट्टी। का हुआ भैया? कुछ इधर, कुछ इधर। आज बात तोहका ना कौनो काम नाहीं करे के बाटे है। काहे के? काम बिल्कुल नाहीं करे के बाटे, तोहका खाली जाए के बाटे स्कूल। आज के बाद ना हम पूरा काम करब, ठीक है? तू बैठ के पढ़ू और खाना खा। अरे भौजी, ज्यादा परेशान जिन हो, लावा हम कइ लेबै। नहीं रहत, हम कइ लेब ना। अरे हम कहते हम कइ लेब ना। नहीं बेटी, तू जिन करा, तू खाली पढ़ाई जा, खा पिया, सोवा चुप मार के, तोहका काम से कौनो मतलब ही नहीं रखे के बाटे है। हम बाटी, तोहार भौजी बाटी, सारा काम कइ लेंगे घर के ना। हाँ, ठीक बा, हाँ, ठीक बा। ले पढ़ा, हाँ। पढ़ा, हम पढ़ावत देता है, लिखा। A, A for apple. हाँ। B for ball. हाँ। C for cat. हाँ। D for dog. हाँ। E for elephant. E for elephant? हाँ, F for fish. गांव सारा सब बदल गया, कैसे काला काला दिख रहा है। अरे छोटकाऊ, तू आ गया? अरे भैया, आ गया? हाँ, ठीक है, ठीक है। का ननका, कौनो दिक्कत नहीं भा में? तू दोनों कैसे काला काला हो गया बिल्कुल ऐसे? अरे का बताई छोटकाऊ, दिने भर धूप में ना काम करत करत हमसे करिया हो जाता है, का करी? और मेरे को देख, मैं कितना गोरा है, उधर मैं एसी में काम करता है। हाँ ननका, बम्बई के पानी अलग होए ना। हाँ, वहाँ पानी जो है ना, वो सोने का होता है। हाँ, यहाँ जानता है, पानी जमीनी से आवत है नीचे से। हाँ, वहाँ ऊपर से आता है। अच्छा, यहाँ नलका से आवत है। हाँ, वहाँ ऐसे टोटी लगी रहती है ना, हाँ। और ऊपर टंकी रखी रहती है, हाँ। तो ऊपर से पानी आता है वहाँ। ठीक ननका, ही दे बैगी, बैगी दे, धई दे ने तो है। हाँ। इतना गोरा गोरा दिखाता है। तो चल ननका, आराम कर ना। हाँ, हाँ। हाँ। अरे तू सुन, ठीक है, तू शाम को रेडी रहना, चलना है घूमने। ठीक है, तू भी रेडी रहना ना, हाँ। नहा धो के, ठीक है? हाँ। कल माल से मिलने चलना है। हाँ, ठीक है, जा। हाँ। जा। हाँ, चल। कौन है ननका, जौन अंग्रेजी बोलतू हो? अपने गाँव में क्या चिंता ना, यहाँ चला है। अच्छा, आवा। आओ छोटकाऊ, आवा। ओले ना, ओले ना। तू लोग यहाँ कैसे रहता है? बिस्तर से बदबू आ रही है। अरे ननका, जानता है, जब से कोहरो पड़ा ना, 2 महीने से धोवा नाई बिस्तर, निरमा उरमा रहा नाई है। हाँ। चल ठीक है, तेरे को नया कंबल दिलवा देगा मैं। हाँ भैया, कंबल नाहीं लाया? नहीं। अच्छा, कहत ही, जानता भैया? हाँ। अब कमाई के आइन के बाटा है, जवन अपन शौचालय बाटे, बाथरूमो, ओका बनवाई दे, और घर प्लास्टर कराई दे, पीओपी कराई दे। मैं भी यही सोच रहा था, ठीक है, जब मैं कमा के आऊँगा, हाँ। बाथरूम बनवाऊंगा, उसके बाद अपना घर और प्लास्टर करवाऊंगा, हाँ। और अच्छे से प्लास्टर, पेंट, पुट्टी करवा के, मतलब, एकदम महल बना देगा। हाँ। और ये दुआर नहीं है, हाँ, हाँ। दुआर पे ना पूरा आरसीसी करवा देगा, पूरा पक्का। हाँ, हाँ भैया, हाँ, पक्का कराई दे। हाँ। और जौन बाटे ना, बाउंड्री घेरवाई दे। हाँ, पूरा जो है ना, अरे, जमीन पे ना गोड़ नहीं पड़ेगा। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, ठीक। अच्छा भैया, कहत ही, हाँ। हम्मे से खातिर कपड़ा लत्ता लाई है कि नहीं? हाँ, हाँ, सब लाया हूँ, कपड़ा लत्ता है, मिठाई उठाई है, उसके बाद काजू बादाम है, और तुम लोग खा खा के ना, हाँ। और अपना बॉडी बनाओ। हमें बदे साड़ी लाई है? हाँ, साड़ी लाया हूँ, दो लाया हूँ। हाँ। और साड़ी जो लाया हूँ ना, हाँ। एक बनारसी है और एक वो है, क्या बोलते हैं उसको, कलकत्ता वाली। अरे। अच्छा, अच्छा। हाँ, जब तक मैं जिंदा है ना, तू लोग टेंशन नहीं लेने का, मैं बहुत पैसा कमाएगा। और भाई बता, कैसा है तू? ठीक है, तू बता। अपना भी बढ़िया है। कब आया? अबे जस्ट आया मैं सुबह ही। जस्ट सुबह ही? हाँ। चल, एक काम कर दे, बियर बार में घूम घूम के आते हैं, खर्चे वर्चे कर दे कुछ। ठीक है, ठीक है, चलता है, अभी नहा वहा ले। ठीक है। हे, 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 ससुर, हमार भाई और देरी नाहीं बाटे, ले जाता घुमावइ। अरे, हम लोग वहाँ पे बहुत घूमते थे। बहुत घूमत है, हमारे भाई खर्चा जिन कर, भाग ये सट। ए यार, तुम्हारा भाई बहुत अलग तरीके से अरे ठीक है, बोलो मत, बोलो मत। हाँ। तू ये बता, हाँ। तू का लगाता है, बहुत साला गोला हो गया। अरे, तू पहले कलुआ था एकदम। अरे, 2 महीना हुआ, फिर वहीं साथ में चलते हैं कमाने के लिए। चल ठीक है, जा, अभी मैं मिलता हूँ, जा। ठीक है, फोन करना है। हाँ, चल। भाग गया भाई, कराओ फोन। ननका जानता है? हाँ। तो आराम कर, तोहरे खातिर हम सब चाय नाश्ता कुल करावत हैं यहाँ, तैयारियाँ। ठीक है, ठीक है। हाँ, चले, अब अंदर। ठीक है, और जो चाय बनाना, अच्छे भैंस का दूध को बनाना, गाँव में साला वही छेड़ होती है। छेड़िए तो अपने भैया। तो छेड़ का चाय नहीं पीता मैं, छेड़ का दूध का। अरे, बहुत बढ़िया, तू ही बनाई देता है ना छेड़ी वाला। नहीं, नहीं, मैं छेड़ का नहीं पीता। गाड़ी घोड़े बा नाई, कैसे जाई दूध आने भैंस? चाय मंगा दे, पार्सल मंगा दे बाहर से। चलो, ठीक है। हाँ। ठीक, आराम करा तू। हाँ, और बैग खोलना मत, मैं आऊँगा तब खोलना। हे भैया, हे भैया, एकदम कुंभकर्ण भएन, हे भैया। हाँ, बताओ। एक चीज बताए? हाँ। भैया भौजी ना, जब से तू गा हा कमाई ना, भैया भौजी हमका बहुत काम करावत हन, बहुत काम करावत हन, का बताई, हमार हथो थो इतना पिरात बा ना, का बताई। तो तोका देखे तो पढ़े बैठी रही है बताई, हम जब आए तो। हमका नाहीं पता रहा, हम झाड़ू मारत रहे, आए के हमका कुर्सी पे बैठा के पढ़ावे लागेन है। रुका, अबे इनका से हम बुलाओ, तो बताओ तोहरे पर कौन कौन अत्याचार किहे हैं? हमसे बर्तन मजावत हन, दुआर बहरवावत हन, गोबर फेंकवावत हन, चूल्हा चौका करवावत हन, खाना बनवावत हन, कौन नाय करावत हन, अपन कपड़ा धोवावत हन, भैया भौजी दोनों के दोनों जने। और स्कूल रोज जाते हैं? ना, एको दिन ना जाए देते हैं। तोका रोकत हैं पढ़े जाए से? हाँ। रुका, हम बुलावत ही। रामलाल हो! ए रामलाल! रामलाल, आओ! का भनन का, कस चला, हमार नाव लेत है ताई? का कहत बिट्टी, हम का सुनते ही? का कहत बिट्टी तैं सिया? भैया, तू हमसे इतना काम करावत है, हमका नहीं पता रहा कि आज भैया आते तब हमका कुर्सी पे बैठा के पढ़ावत रहा है। तैं कैसे झूठ बोलता है ननका, ई झूठ बोलता है, जानता है? तोरे माई कहाँ गई? माई, काली माई बुलावा। कहाँ गई? कहाँ गऊ हो? अब वो है काली। का हुआ है? कहाँ के बादर फाट? सुनो पहले, का कहत, बताओ, बताओ। तू हमसे इतना काम करवात, हम भाई स्कूल बताई दे है। कब तोसे हम कमवा करावत रहे? पहले बात सुना, कमवा नाहीं करावत रहे। झूठ न बोले बहिन हमार, ठीक है? अब एक बेचारी के हम देखते कपड़ा जौन है फाट चीट पहने बा, और दूसरे दुनिया एकदम बाजा बनाए हो, सौदा रंगाए हो, एकदम चुम्म चम है देखा, सोने के पहने हो, और बेचारी एकरे एक लाकिट ना इनके गटाई में। तो का करही है, बहिने से पहन के लाकिट? हाँ, तो कुछ तो पहने गटाई, ओकर छूछी बे। ननका ई झूठ बोल जानता है, ये रोज पढ़ाई जात हिन, काम हमसे अच्छा, रुका, हाँ? ई पढ़ाई जात है रोज? हाँ, हाँ। पढ़ाई जात है रोज? हाँ। रुका, मैं से पूछत है। हाँ, पूछ ले। तो ई बताओ, का होता है, 100 तक गिनती सुनाओ। नहीं आवत। वाह, अगर ई पढ़ाई जात तो अगर गिनती ना आवत? कुल आवत ना। अच्छा, एबीसीडी सुनाओ, एबीसीडी। ए बी सी खत्म। वाह, एकरे कुछ ना आवत बा, ठीक है? तू सब एक कब्बो ना पढ़ाया है, एक बार स्कूल ना गए बा। आज जानते हैं पूरा क्लियर हो बस। जौन बहिन बा, छोटवार बहिन, तोरे से भरोसे हम छोड़ रहे हैं, हम सोचे भैया भौजी हन, ख्याल रखिए अपन अच्छे से रहे हो, अकेल बहिन रही, लेकिन तू सब मारा अत्याचार के हुआ, मारा नाक डुबो दी बा। चुप रहा, पढ़ाई जात रही, खेले लाग होई, तू इसने आप बना तो कुछ ना दे, जा हमार बैग लाओ, बैग लेके आओ हमार, बैग लाओ, लेके आओ बैग। ननका तै क्या शंका करत है? कुछ ना करब हम, एक बैग ना, हम कुछ ना देब, कोनो सामान ना देब, बैग लावा, ये दे। भाई, पूरा हमारे सामान दिया है। ला, बैग पकड़ा। बिट्टी पकड़ दे। हाँ। एमन जे काजू बादाम बा, मिठाई बा और कपड़ा लत्ता बा। हाँ। बात सुन, हाँ। अपन कपड़ा तै ले ली, हाँ। काजू बादाम ले ली और हाँ। काजू बादाम खाए के बॉडी बनाऊ हाँ। और मिठाई खा, और जो इनका से कपड़ा साड़ी ओड़ी बा ना, ओका केहू गरीब के दान दे दी। हाँ। अच्छा, तू इतना भड़कत हा, बोलत हा, बिने खाएन, बिने बनाएन देहेन, जियत ही ने। हाँ, तो उससे ओका सिर्फ जिए भरे खियाया, ठीक बा? अगर अच्छे से ओबर खियाया होत, मोटान होत। भैया, हम जाते हैं लेकिन ना। हाँ, हाँ, जा, जा, जा। काका, हमारे से काजू ये दवाई दे ले जाते बिट्टी। काजू बादाम कुछ ना मिले, पहले चला छेड़ बटे, ठीक है? खेत बटे, सब बटे। अरे, के समय तो बियाह ना हो, केस बंटवावत है बहिनी। हम भाई कुछ न मानब, अब बहिन जौन बा हमार ना, उ हमार खेत बारी कुल उ ले है हमार। अच्छा, तोहार बहिन गाय देहेस, एकरे माने फुरै मान ली ना। हाँ, मान ले, अब दोनों जने हमारे निगाह से सामने से हट जाए और चल तैयारी करा। तू अपने आँखी देखा, हाँ, हमारे तैयारी करा, हमार मूड जिन खराब करा। चला, चला, बाटी। हाँ। आवा, आवा। चला, बाटी ले। आवे, देख, ये पाँच छेड़ बाटी नहीं, जौन बड़ी बड़ी छेड़ बाटी नहीं, ओका हम ले लेते ही, बड़ा ही है, जौन दो बच्चा है ना, ओका तू ले लिया। देख, मुझे ना ये छेड़ ओड़ नहीं चाहिए, ठीक है? हैं? मैं बताऊँ बात सफा। हाँ। ठीक है, जितना छेड़ है ना, छेड़ तू रख ले, मेरे को ना भैंस चाहिए, ठीक है? भैंस का दूध मुझे अच्छा लगता है और तेरे को छेड़ का दूध अच्छा लगता है। तोका हम ऐसे फ्री में दे दे, खियाया है तो उतना बड़ी कीने, तोका दे दे फ्री में। ए काली, मत बोल, ठीक है, ज्यादा। अबे काली, काली क्या हुआ, मुँह ना तूर दे। हे, हे, अंग्रेजी जिन बोला ससुर, 2 दिन में आया बम्बई से आया, अंग्रेजी बोलता है। हाँ, कहीं से भी आया हूँ, ठीक है? मैं अभी बम्बई आया ना, अब इसके बाद दुबई जाएगा, ठीक है? और तेरे को ना साला मजा दिखाएगा मैं पैसा का, मैं पैसे का बारिश करेगा, बारिश। अरे कर अपने लिए, देखा भैंस एक हम लेबै और तीन छेड़ लेबै, दू ठो ले तू बस, हाँ। नहीं, नहीं, देख, छेड़ मेरे को नहीं चाहिए, मेरे को भैंस चाहिए, ठीक है? हाँ। और बात सुन ले, जो तेरे शादी में गाड़ी मिली है और तेरी मेहरारू मिली है, ठीक है? हाँ। ये तेरा मतलब बाबू ने किया था शादी, हाँ। तो बहुत पैसा लगाया था शादी में, ठीक है? तो इसलिए अब जो मेरी शादी में जितना पैसा लगेगा, उसमें भी तू देगा। हम काहे पैसे दे बाबू से ला? हाँ, तो तेरी शादी में बाबू ने दिया था। तो बाबू से ला, बाबू जहाँ का वहीं हुई जाला स्वर्ग लोक में, हम ना दे भाई। पैसा के बड़ा धमकी बात सुन, देता है। हाँ। ए, छिबिल्ली, चुप। पैसा अपना गाड़िया में डारे रहा। हाँ। ए, बदतमीज, सहूर नहीं, कैसे बोल रही है, देख। हाँ, वैसे तो बहुत बोलता है, हाँ। मेरी शादी में पैसा देना है तेरे को बस, ठीक है? हम ना देवे एक अभी मैं, अभी आज जाएगा, मैं लड़की देखेगा, ठीक है? दोस्त आएगा मेरा, उसके बाद मैं फिर शादी करेगा। हाँ, तो ज्यादा काम देखा, हाँ, बताओ और तो। पैसा तैयार रखना, ठीक है? नहीं तो खेत बेच दूंगा। ना दे पैसा। हाँ। तू चुप रहा, चुप रहा, इनका ससुर के 1 रुपया हम ना दे भाई, भाई। हाँ, चल पहले खेत बंटवा। हाँ, आवा। हाँ। आवा, ये खेत है, ये अब बताओ कैसे बाटी? देखा, आधा आधा, आधा हम ले लेते हैं, आधा तू ले ले। देख, ऐसा नहीं बटेगा, ठीक है? हैं? गेहूं जो है ना, पूरा कटवा दे, उसके बाद फिर बांट, क्योंकि ना देख, अभी मीटर से नापेगा तो ऊंचा खाला हो जाएगा, ठीक है? ऐसा नहीं बटेगा। अरे ससुर एकदम पगलान बाटे, कैसे बे फुटे पाके देखा, तब जब कट गया तब बटे। हम फुटे पाके नहीं देब, ठीक है? गेहूं का कच्चे कटवावा, कटवा के एक एक इंची हम बंटवाओ, ठीक है? रच्चो टेप हर बार ना हो देब। तू बोए रहा जवन कच्चे कटवावा। हाँ, तो बोए चाहे ना बोए, खेतवा हमारे हिस्से बा कि नहीं बे? अरे जब कट जाए तब हिस्सा लिहे खेतवा। ज्यादा बोला जिन चबर चबर, ठीक है? एक बार समझाई ले। हम कहा था मेड़े मेड़े नाप लेना भाई, आधा आधा बंटवारा कर ले। हम एड़े मेड़े ना बांटब, हम एक मनई लगवाए, गेहूं कटवाओ बे कच्चा ही, ओकरा बाद तब बटे, ठीक है? तू बोए ना रहा। तू बोए रहू ना? हाँ, हम बोए रहे। हाँ, तो अपन हमारा आधा छोड़ के अपन बोला। हाँ, हाँ, हम जब पाक जाए तब हम काट लेब। हाँ, तो अपन आधा लिहू। हे, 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 ज्यादा बोल जिन ससुर, कुछ ज्ञान बाटे तोहका? हाँ, हमरे ज्ञान बा, हमको तो सिखाबो तू। 4 दिन ससुर बम्बई चले गए ना, अंग्रेजी भूकत है नहीं। हाँ, ज्यादा नहीं बोलने का, ठीक है? ए। का भैया के झगड़ा करता हत गया? कुछ ना, ये गेहूं कटाई के और का? हमारा हिस्सा लागे ना? हाँ, बहन का हिस्सा लगेगा अब, ठीक है? केस बहन के हिस्सा लागे? बहन के हिस्सा नहीं बे। अरे हम दू जने भाई, दू जने बाटे भाई, बहन, बहन बाटे है, ओकर शादी बियाह अपने घरे जाए। ज्यादा चिबर चिबर जिन करा, ठीक है? करिया तो ज्यादा बनते हैं, हाँ? हाँ। का दोस्त के बड़ा रोबी रोबा होत बा। अरे साला फालतू में पंगा कर रहा है मेरे से। 10, 20, 50 लाओ, अब्बे इनका मार गिराई देई है। हे, हे, ससुर ज्यादा बोला जिन, आई है। यहाँ, हाँ, मार। ए, चुप। गुंडा ना बोला है, तो का होता है, ज्यादा अगर बोलबा ना, हमार दोस्त जौन है ना, ना, अब है ना, अगर जहाँ का पगुआ पिया है ना, तहाँ तो का मार के ना धई दे हैं। हमहू दूध पिए, हमहू मार देबे इनका सही। ए, ए, कायदे में रहबत, फायदे में रहबत, ठीक बा, जौन कहते न, उहे उतना करा। दूध पिया के कारण पानी पिए है ना। तो शर्म ना आया, ससुर बड़ा भाई जौन है, ये बोलता है नहीं। बड़ा भाई है ना, इसे हाँ, मैं कुछ ना जानी, बस ठीक बा। खेत जौन है, गेहूं कटे कच्चे और बटे। अरे भाई, चुप मार ला, चुप मार ला। दोस्त, दोस्त, हाँ। चल आइटम से मिलने चलते हैं। रुक जा, चलता है ये, पहले ससुर यहीं घर के पंगा हो तो ओकर बात ना करे देबा, आइटम से चुप रहो। क्या हुआ? घर मार, घर दुआर, खेत बारी बटत बा, जौने ना आए ससुर, ये बहन के ऊपर अत्याचार के हैं, तो बहन मार जौन कुल रोक बताए हमसे, अब घर दुआर खेत कुल बटत बा। मार दूं क्या इसको? नहीं, मार, हे, हे, ससुर, हे, हे, ज्यादा चर्बी गाड़ी में। दाढ़िया खींच ले, ए, देख ले, मार जितना दोस्त आई है ना, कुल हमारी ओर से बाटे ना। हमारी ओर से बाटे, एक के हाथ भरे कहाँ गए सब? ज्यादा जिन बोला, काम पर ध्यान दे यार। ए, देख, ज्यादा रोबाजिन बताए, दुष्ट चिलांडू ले गया, यहाँ सोचे तो हम मार ए, ए, चुप। ए, ए, ससुर, मारी का रे? ए, भरे भाई। एक दांत तू यार इशारा कर, अब मार गिराई दे। रुक जा, रुक जा, जब मारे को हम बताऊ। अरे भाई, चुप मारा, हम जाते चाय बनाओ, तू आवा फटाक से। हाँ, हाँ, चाय बनाओ। चाय बनाओ, चाय। ससुर, पगलेट ससुर, बहनी के हिस्सा कहाँ अब बात सुन ला, जौन है ने, तीन हिस्सा लागे, एक हमार, एक छोटकी बहनी के और एक तोहार। बहनी के ना लागे, ना लागे, बस। बहनी के हिस्सा लागे। ना लागे। बहनी के हिस्सा लागे, कोर्ट में नियम है। कोर्ट, कमान कोर्ट दहिजरा के नाती देहे बाटे, तोका फैसला देख बहिनी, बहिनी के हिस्सा लागे हैं। कोर्ट ना जानू तू? ना जानी हम। तो जब तू पढ़े लिखे रहा तब जाना कोर्ट, अनपढ़ गवार बुद्धू बैल तो का जानबू? अरे जानत हो इतना, हम अपने नैहर में ना हिस्सा पूरा लेहराई तो घरे थोड़ी आई। तो जा ले तो रोक नहीं पाए, जा ले अपने भी नैहरे। ए, नहीं बाबा, इतना। एक रूम बनवा, खमाउक जगह हो दे दिया। हाँ, मिल जाते, टेंशन ना ले। हाँ। बाटा, बाटा ला, बाटा खाना। ए, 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 गेहूं खाना, गेहूं खाना, गेहूं। ए, भाई, खलवा ससुर गेहूं। ए, गेहूं, छोड़, ए, ए, जा, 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 छोड़, जा गेहूं खा। ए, ए, ससुर, ए। ए, मेहरारू, ए। ए, छोड़ दे, कहा था, अरे, ससुर, ए। ए, ए। ए, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। ए, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ। गेहूं ना खंजाए? नहीं। ना खंजाए? नहीं। चला ठीक है, अगर गेहूं ना खंजाए तो गेहूं कटे के बाद बटे। हाँ। लेकिन जौन है ना, जौन मन गेहूं पैदा होए, सारा गेहूं हम लेब, भूसा तू लेबा। काहे कि ई कौन नियम है भैया? आधा भूसा तू ले, आधा दाना तू, आधा भूसा दाना, ए, आधा हम। जवन कहा तन हुए उतना करा, गेहूं भाई। ले ही, भूसा तू ले। ए, हाँ। दोनों भाग बीच में तुझसे जिन बोला, बता दे। आए के? काहे ना, हमार दोस्त है, आए। दोस्त है तो ए, ते टेंशन नहीं, तो कब हम शाम को दारू पियाऊ। ठीक बा, ठीक बा। हाँ। तो ठीक है। जाओ, जाओ ना, एक हियाँ रहा। ज्यादा चिबिल्ली जिन करना है, घर दुआर ना फूंक देब, मार खदेड़ देब। ए, ए, फूंक देबा। का है? ससुर ये लोग सीखे, हाँ? हाँ, ज्यादा नहीं बोलने का, ठीक है? अपन गुंडा आदमी है। गुंडा ससुर चश्मा नहीं लगा ले है चश्मा सब। फोड़। ए, फेंक दे। ए, फोड़ मत, चश्मा, हाँ। और यार, चश्मा, ओ ना। इंग्लिश पादा जिन बताए देते हमारे सामने। चश्मा पाकिस्तान से लाया हो, ठीक है? ऐसे पाकिस्तान लाए, चाहे इंडिया से लाए हो, चाहे जहाँ से चल, लाए। चल, चल, घर चल, घर चल, घर भी बटेगा, चल। ना जा। चल घर। ना चला, जा। चला, चला, ए। ससुर। आवा। समझा ले इसको। चल भाई, चल। ज्यादा बोलती है।